का हो? ए, हियाँ आवा, हियाँ आवा। आ गया। का करत है भैया? बस यही खेतवा में से घास निकालत रहन दादा। गेदहारे उधारे हइन भले? बढ़िया हइन दादा, आपन दुआ बा। हाँ। हाँ। सब एकदम कुशल मंगल? कुशल मंगल। हमरे बुद्धू का हुए भैया, उनके कुछ बियाहवा कराए न बुद्धू का। हाँ, वही के बारे में आज बात करवा रही। बुद्धू से सुबेरे देखान ना हइन भैया। हाँ। कहूँ देखाए पर जाते बुद्धू हमरे तो बतलाइत उनसे आज। तो बुद्धू के बियाह में डीजे ले चलबा दादा? हाँ बाबू, डीजे जरूर ले चलब। तोहरे सब कैसे तंडोले मंडोले तब तो नचबा। हम नागिन डांस करब हो दादा। हाँ, तंडोले मंडोले, गाँव वाले बहुत दिन से नाचे ताई तरसा है। अरे हमार भैया बहुत बढ़िया। ए बुद्धू, बुद्धू हो। का बाबू, का चिल्ला जात है तू? अरे चिल्लात ना है हमार भैया। कहाँ रहा बाबू, सुबेरवा से देखे ना है। बिस्सा हुआ गहुआ बचा रहा बाबू ना, उहे काटत रहेन। हम कहेन मौसम गड़बड़ात बाटे, हम कहेन काट वाट के दावा रख लिया जाए। काट लिया? हाँ, काट डारेन। अच्छा, बहुत नीक काम करे है भैया। तुमसे एक ठो बात करे के रहा बाबू। कौन बात करे के रहा बाबू? तोहरी ताई बियाह देखे है। हम बियाह उहा ना करब बाबू। काहे? हम बियाह ना कर सकित। अरे काहे न करबा भैया? हम आपन अच्छी खासी जिंदगी हम रिस्क में ना लिए चाहे। अरे भैया हो, सब ई देखा भैया, का ई बियाह करे बा, एकर जिंदगी रिस्क में बा। का उखाड़ लेन, बच्चा पैदा करी, ना पहनाए पावत ही, ना ओढ़ाए पावत ही, ना खवाए पावत ही। अरे। सोचत है, उहे हमहू करी, हम बियाह उहा ना करी। हम बताए देते तुमसे। बियाह तोहार बाप करी है। हमार बाप का कही, एक और तू बियाह करवा रहा है? कई बियाह करवा रहा है? बियाह करे, का उखाड़ लिया तू? लड़की के बाप का हम जबान दे चुका है। तो तुमका तो गूंग हो जाएगा, कैसे बोलत है तू? हे भगवान, तू काव करवा रहा बुद्धू? हम बियाह उहा ना करब बाबू, हम तुसे बताए देत है। अरे यार, हमरे साथे ताश खेलत है का तू जो नहीं आता है? अरे भैया, हमार इतना ही सोच बा, तोहार झीन झीन लड़िकन के देख के हम मर जाई। कौन हमार डाइन के बच्चे हो जो देख के तू मरे चाहत है? हे भगवान, ई बुढ़वा काव कराए? अरे सारे लाठी लेके मारब सारे तू है। सारे डाइन के लड़के कहा था यार? हम बाबू बियाह ना करब, तुसे कहे हम बियाह कहीं ना आ सकी, हम अकेले रहब। अरे तू सारे हमहू के मार डरबा, अपनो मरा सारे। यह होए अब। अब हमार चश्मा गिर गया, अब अनरा मना। दादा चश्मा। अबे यार भैया, तू ही नीक मनई है भैया, जवन बियाह शादी करके 12-13 डिब्बे पैदा करे है। तोरे बाबू के तरह खुश भैया, जवन करिया लइके आपन नाती पोता खेलावत, ई बुधुआ तार हमार जियल दुतवार कइ दिए हमार। या दादा रे दादा, रे बुद्धू। हे भैया, सुना, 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 एक मिनट सुन लो भैया। अगर वीडियो पसंद आए हो ना, तो लाइक कइ दिहा और दोस्तन के साथे शेयर भी करा भैया, हैं? एक ठो छोट के बात और चैनल वो सब्सक्राइब कर लिया भैया। ऐसने मनोरंजन वाला वीडियो आप सबका देता। नमस्ते भैया।